झिनकू के बाबू, थोड़ी और तेज साइकिलिया चलावा, तनी जोर लगा के पेंडलिया मारा, एकदम मसरे मसरे चलता हा, जैसे लागत खाइन पे ना आया हा। अब देह न जरतू झिनकू क माई तो बहुत नीक रहा। दोनों जने के बैठाए के 20 किलोमीटर से ले हिंचे चला आवत हई, अमई 20 किलोमीटर आगे और जाए के बाय, तो कल्लुआ के मामा घर मिले, ओहिम तो टिपोसी बतियाती हा, कहती और तेज साइकिल चलावा। केतना तेज साइकिल चलाई, एक हेलीकॉप्टर खान उड़ाए दी का? अब साइकिलिया का हेलीकॉप्टर खान न उड़ावा झिनकू के बाबू, लेकिन थोड़ी तेज साइकिलिया चलावा। असरेने झिनकू के देखत ना आया, ललका दखिनहा के बैठाए बाय, एकरे बादो मंचिका के लेके भाग बाय। और तू कानी कैसे टुकरे टुकरे चलता हा। अब झिनकुआ का हम ना पाउब झिनकू के माई, ओकर लौंडई वाली उमर बाय, नया खून बाय, उ मंचिका के साइकिल चलौबे करे, हमार बुढ़ापा आइगा बाय, तनी एहू ध्यान दिया। अब बतियाए लागत है तो ना हर चलत है, का ते हमरे अंदर में रोशनी के कमी ना है ना, हमें हल्के में ना ले झिनकू के माई। और आज साइकिल चलावे पड़ेगा तो का ते हमार बुढ़ापा आइगा बाय। बड़की माई, तू तो आज बड़के बाबू के नसिए पकड़ लियो, और नाहीं तो बड़के बाबू रोज बहुत भाव बनावत है। शांत मारे मुंह बंद कइके बैठा रहा कलुटऊ, नाहीं तब्बे सारे तोहे साइकिल के निचवा फेंक देबे, जौन बहुत लिबिर लिबिर बतियाता हा। काहे तू ओका साइकिल के नीचे फेंक देबा? बड़का फेंके वाला भा, कौनो गलत कहत बाय? जबे देखा तबे ओसे कहत है, अब्बे उठा के फेंक देब, अब्बे उठा के फेंक देब। जैसे लागत है कोई बैला बन के आए बाय। तोहिन एका मूड़े पे चढ़ाएन या झिनकू के माई, तबे ई सार इतना बड़ बड़ बतूनी बतियात बाय, नाहीं सार पहिले अस चिबिल्ली नाहीं छांटत रहा। का भा कल्लू भैया, का भा? काहे तू रोवे लाग्या? देख्या झिनकू के बाबू, देख्या, बेचारा गधारा है, ओका तू गड़क के बोल दिया, बेचारा मखाए के रोवे लाग, ओका अब हम कैसे चुप कराई? रोवा ना कल्लू भैया, रोवा ना, हम तोरे बड़के बाबू के डांट दिहन, अब ये तोका ना डटिहैं। शांत हो जा कल्लू भैया, शांत हो जा, अब ना रोवा। बड़की माई, बड़के बाबू हमरे चकोटी काटे हैं। कहो झिनकू के बाबू, तोरे इतनी बुद्धि ना आई ना, इतना सयान होई के तू एती के धारक चकोटी काटता हा। कहाँ चकोटी काटे है रे कल्लुआ तहका? कौनी वार चकोटी काटे है? जौन तू कुकुर के पिल्ला से मी मी रोता हा। अब देखते ना बड़के बाबू, अपने बाएं हथवा लेके हमार भकालिया दबाया हा, का हमसे पूछा था? अरे हो दियखा, ई तो कल्लुआ के कपड़वा हमरे हथवा के निचवा आइगा बाय। कपड़वा ना बड़के बाबू, चमड़वा, चमड़वा हमरे भकालिया का है, जौन तोरे हथवा के निचवा दबान रहा। हाँ, ठीक है कल्लू, चमड़वा कपड़वा हम समझत हई, ज्यादा हमें ना समझाओ। का तू समझत हा झिनकू के बाबू? चोरी करत तू, एकरे बाद सीना जोरी करत है। इतना सयान होई के तू गधारक चकोटी काटत हा, तो शर्मो ना लागत? तनी धीरे बोला झिनकू के माई, तनी धीरे बोला। आसमान नाय फाट परा बाय, पृथ्वी नाय फाट गे बाय, जौन तू इतना तेज तेज चिल्लाती हा। हमार चिल्लात तोहे देखात बा झिनकू के बाबू, अपना तो मुंह फैलाए फैलाए नर्री फार फार बोलता, उ तोहे ना देखात बाय। शांत रहा, शांत रहा। का दोनों जने आपस में कटर झुझियत लड़त हा, एक दूसरे के पटीदार होई गा हा। एक तो साइकिल चलाओ चलाओ दिमाग खराब होई गा बाय, गर्मी के मारे जीव निकरे वाला बाय। पता ना कानी कितना दूर कल्लू के मामा के घर बाय, सारा पहुँचे ना आवत बाय। वही में तोरे सब और दिमाग खराब करता हा। हम तो शांत है झिनकू भैया, झगड़ा तो तोरे बाबू अरुआरे यहाँ। हम कौन झगड़ा अरुआरे है झिनकू के माई? झगड़ा का कुल जड़ तो सार कलुआ आए, जौन आगे डंडा बैठ के मौज उड़ावत बाय। का रे कल्लुआ, अब का भा? फिन काहे तबियत और काढ़ के रोज शुरू कर दे? अम्मा, बड़के बाबू सुरती खाए हैं, बहुत जोर गंधुआए हैं। हमार जीव मचलात बा, हमरे उल्टी हुए वाली बाय। कहो झिनकू के बाबू, तू फिर सुरती खाब शुरू कर दिया, हमसे तो कह रहा छोड़ दे। ई कलुआ सार तो बहुत चपराहा होइ जात बाय, रह रह एक से एक नुकुस काढ़त बाय। अब काहे ना कुछ बोलता झिनकू के बाबू, का उधरिया लखत हा? झिनकू के माई, पेटवा में हमरे थोड़ी खोचहा मची रही, अब पेटवा कई दिन से सफा ना होत रहा, वैसे अंग्रेजे जस रहा, एक मारा थोड़ी सुरतिया खाए ले रहेन, बाकी ओसे ना खाइत, अब छोड़ दे है। तोहरे लगे बहाना क कमी नाय ना झिनकू के बाबू, बहाना बनाउब तो तोहार बहुत पुरान आदतिया है। जब जब तू सुरती खात है, तोहे कौनो दिक्कत ही ना रहत है। कबो कबो पेटे में खोचाव मची बा, ऐसे खाए ले रहेन, कबो कबो कनवा में खूट ज्यादा होई गा रहा, ऐसे सुरतिया खाए ले रहेन, कबो कबो हमरे ताज पकड़त रही, ऐसे सुरतिया खाए ले रहेन। जैसे लागत बा सुरती हर बीमारी दवा होई गे बाय। अब नाय खातिउ तो तू का जाना झिनकू के माई कि सुरती खाए में कितनी मजा बाय। ई के आय बहिनी विस्फोट करत बाय? हमहिन होई बड़की जिज्जी। का ललका बहिनी, तू सुरती खाए ले आ का? पर पर मार के देह में फुर्ती लावतिया। हम सुरती नाय खाए है बड़की जिज्जी, हम बासी भिंडी के सब्जी और भात खाए ले है, वही से पेटवा हमार गरम होई गा बाय। यह जान लिया बड़की जिज्जी, जब से साइकिली बैठी है, तब से फुस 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 निकरती बाय, यक्को घड़ी बंद नाय ना, और मैं कनी के धाए धाए निकरी गए। शांत रहतू ललका बहिनी, जेठऊ साइकिलिया से पिछवा आवत है, उनके लाज नाय रखत गया, कानी का अनाप शनाप बतिया दिया। दखिनहा बहिनी, हम तो जेठऊ ध्यान ही नाय दिहन कि उन्हों पिछवा आवत है। अरे रोका, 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 झिनकू भैया साइकिलिया रोका, हमार नैहरवा आइगा। मामा घर आइगा, मामा घर आइगा, लो लगनिया, हमरे मामा घर आइगा। शांत रहा सारे, नहीं तब उठा के फेंकब जाके अपने नानी कोरम गिरे बा, जौन गाना गावता मामा घर आइगा, मामा घर आइगा। झिनकू के बाबू, अब तू काहे ना साइकिलिया रोकत हा? अमेरिका जवैया हा का हमरे सब का लेके? रोकत है झिनकू के माई, रोकत है। अरे मोरी माई रे, अब पहुँच गएन भैया, पहुँच गएन। कलुआ के मामा घरे पहुँच गएन। हमें लागत रहे जनम में पहुँचबे न करब, हमें अगले जनम लागी जाए। अरे हो, देखा झिनकू के बाबू, नदिया तो एकदम मोचा मोच भरी बाय। हाँ तो झिनकू के माई, अब की नदिया तो उफलात बाय, तब की आ रहे तो वहाँ सूखा परा रहा। तनी साइकिलिया पकड़ा तो कल्लू के माई, पहिले हम नदिया में कूद के दू डुबक्की नहाए ली, एकरे बादे हम कल्लू के मामा घरे चलबे। काहे साइकिल चलावत चलावत हमरे बड़ी जोर गर्मी लाग गई बाय। बड़के बाबू, हमहू नहाबे नदिया में, हमहू नहाबे, हमरे बड़ी जोर गर्मी लाग जाए। रुका रहा कल्लू भैया, रुका रहा, हमहे तो नदिया में न नहाया, अब पहिले हमें झाड़े फिरे दिया, हमार पेटा बहुत जोर गुड़गुड़ात बाय।